ही नारा, एक ही नारा। हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 हाथ उठा के कहोगे तब तो पता चलेगा। कैसे? हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 कपि के ममता पूछ परी, सबहि कहो समझाय। तेल बोर पट बाँधि पुनि पावक देहु लगाय। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। तब पूछहीन मतलब कटी हुई पूछ जाएगा, जरा बताएगा हमारे बारे में कि हम कौन हैं। Who am I? मी कोण आहे? ज्यांच्या नावाचा हा वर्णन करतोय हे बंदर। अभी मैं मराठी में बता रहा हूँ। किस किस को मराठी आती है? ओके, देखिए, आपके लिए मैं ध्यान दे रहा हूँ। ओ, तो क्या बोलते हैं हनुमान जी महाराज मराठी में? कळतो सगळं। कळतंय आपल्याला? कळलं रे बाबा। मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा। जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। मग रावण आणि त्यांचे जितक्या लोक मेंबरशिप कमिटीमध्ये असतात, ते लोक सांगतायत, आता आम्ही दाखवतो यांना। ज्याच्या नावावरती हा वेगळा काहीतरी त्याचा कायाकल्प झालेला होता। नाही, थोडासा बोलू। आता मी बघतो, याला पण बघतो आणि याच्या प्रभूला पण बघतो। इनको भी देखूंगा, उनको भी देखूंगा, झुकेगा नहीं। देखिए राम जी, राम जी क्या कहते थे कि मैं तो भैया बचाना चाहता था कि झगड़ा ना हो, लेकिन रावण ने कहा, एक्चुअली ये डायलॉग झुकेगा नहीं ना, ये रावण से ही आया है। हाँ, इसीलिए अपना सनातन धर्म अपना वो लास्ट तक बोला, मैं झुकेगा नहीं। अपना वो नरांतक, उसका एक जो बेटा जो फेंक दिया था जिसको, उसको भी बुलाता है लास्ट में, जिसको तिरस्कार कर दिया था कि अंत में आएगा जब मेरी मृत्यु होगी, तो उसको भी बुलाता है इसलिए। देखिए, संसार में यही सब है, यहीं से सब कुछ आते हैं, बाकी कहीं कहाँ है भगवान है। रावण ने कहा कि झुकेगा नहीं, हनुमान जी ने कहा कोई बात नहीं, लगने तो दो मेरी पूंछ में आग, तब मैं कैसे झुकाता हूँ देखो। तो बोलिए पवन हनुमान जी महाराज की। पूछहीन बानर तह जाई, तब सधि निज नाथहि लहि आई। जिनके कीन सो बहुत बड़ाई, देखउ मैं तिनके प्रभुताई। बचन सुनत कपि मन मुसकाना, भई सहाय सारद मैं जाना। जातु दान सुनि रावन बचना, लागे रचे मोर सोई रचना। रहा न नगर, क्या? नगर, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, रहा, रहा। अजय, भगवान हमारे जितने भी संगीत के लोग हैं, सबके ऊपर कृपा अनंत बनाए रखें। अच्छा लग रहा है कि नहीं? ताली बजा के जरा आशीर्वाद दीजिए। तो लंका में इतना घी तेल लग जाता है कि बचता नहीं है। तो गोस्वामी तुलसीदास जी लिखते हैं, रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पूछ कीन कपि केला। कौतुक कर आए पुरवासी, मारहिं चरण भाजहिं ढोल देहि सब तारी। नगर फेरि पुनि पूछ प्रजारी, पावक जरत देखि हनुमंता, भयहु परम लघु रूप तुरंता। यहाँ पर देखिए, एक शब्द आया है, देखिए, मारहिं चरण। इतने बड़े हनुमान जी बलशाली हैं, लेकिन फिर भी उनको पैर से लोग मार रहे हैं। देख रहे हैं? ध्यान कीजिए, क्या भाव रहा होगा, क्या दृश्य रहा होगा। हनुमान जी महाराज कुछ भी नहीं बोल रहे, चाहे तो एक बार पुछिया से लपेट के सबको सिया राम कर दें। और देखिए, तब यही हनुमान जी महाराज क्या कहते हैं? अभी लगने दो, उसके बाद कहेंगे क्या? फायर नहीं, वाइल्ड फायर हूँ। पूरा लंका एकदम काला कर दिया उन्होंने। तो कैसे? निबुकि चढ़िउ कपि कनक अटारी, भई सबहित निसाचर नारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजर बिहारी। हरि प्रेरत तहि अवसर, चले दुरदूर चार। अट्टहास करि गर्जा, कपि बढ़ि लागे अकाल। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजर बिहारी। देहु प्रसाद परम हरवाए, मंदिर ते मंदिर चढ़ि आए। जरहि नगर भा लोक बिहाला, झपट लपट बहु कोटि कराला। तात मात हाँ सुनिय पुकारा, एहि अवसर को हमहि उबारा। अब जो कहा यह कपि नहिं होई, बानर रूप धरे सुर कोई। साधु अवज्ञा कर फल ऐसा, जरहि नगर अनाथ कर जैसा। विष एक माही एक विभीषण, कर गृह नाहीं ताकर दूत। अनल जेहि सिरजा, जरा न सो तहि कारण गिरजा। उलट पलट लंका सब जारे, कूदि परा पुनि सिंधु मझारी। मंगल भवन अमंगल हारे, द्रवहु दसरथ अजर बिहारी। पूछि बुझाई गौर श्रम धरि लघु रूप बहोरे। जनक सुता के आगे ठाढ़ भयो कर जोर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजर बिहारी। मातु मातु मोहि दीजे कछु चीन्हा, जैसे रघुनायक मोहि दीन्हा। चूड़ामणि यानी जूड़े में लगाने वाला, ये कौशल्या जी उनको मुंह दिखाई दी थी। जब दुल्हन बन के सीता जी आई थी तो मुंह दिखाई, सब कुछ तो त्याग दिया था, अंगूठी, मुदरी और ये दो चीज सीता जी के साथ गई थी। चूड़ामणि उतारि तब दयौ, हर्ष समेत पवन सुत लयौ। कहो तात अस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूरण कामा। दीन दयाल बीर दुसंहारी, हरहु नाथ मम संकट हारी। और महामंत्र है ये, जब भी कुछ सताए, कष्ट हो, संकट हो, आनंद हृदय में कहिए, दीन दयाल बीर संहारी, हरहु नाथ मम संकट हारी। महामंत्र है तुलसीदास जी ने। जिस तरह से पहले लिखा, घर से निकलते हुए प्रविश नगर कीजे सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा। फिर कहती है सीता मैया हनुमान जी को, अब देखिए, जामवंत जी को तो इन्होंने बताया कि भैया तुम बड़े बलशाली हो, you have a lot of power, आपके पास बड़ा बड़ा कुछ है, सब कुछ है, कहाँ खोए हो महाराज? तो हनुमान जी जाग जाते हैं। तो सीता मैया कहती, जरा हमारे प्रभु को बताना वो कहानी, जब आप तिनके का सहारा लेकर जयंत के पीछे कर दिया, एक आंख ले ली जयंत, पूरे सृष्टि में कहीं जगह नहीं मिली। कहीं जगह नहीं मिली। अंत में राम जी के पास आना पड़ा, लेकिन वो काम हो गया। तभी देखो, एक कागा की एक जो है आंख जय जय होती है। तो वही तात शक्र सुत कथा सुनायहु, बान प्रताप प्रभु ही समझायहु। मास दिवस मो नाथ न आवा, तो पुनि मोहि जियत नहीं पावा। कहु कपि केहि विधि राखो प्राण, तुमहु तात कहत अब जाना। तोहि देखि शीतल भई छाती, राती, पुनि मोखम दुहि दिन सो राती। मंगल भवन अमंगल हारी, दशरथ अजिर बिहारी। जनक सुतहि समुझाइ करी, बहुविधि धीरज दीन्ह चरण कमल सिर नाहि कपि। पवन राम पद कीन्हा। देखिए, मेरा नाम बड़ा रामचरित मानस में बड़ा आता है, धीरज, धीरज, धीरज। अब यहाँ भी सुना। एक ही नारा, एक ही नारा। हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 हाथ उठा के कहोगे तब तो पता चलेगा। कैसे? हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 कपि के ममता पूछ परी, सबहि कहो समुझाय। तेल बोर पट बाँधि पुनि, पावक देहु लगाय। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। तब पूँछहीन, मतलब कटी हुई पूँछ, जाएगा जरा बताएगा हमारे बारे में कि हम कौन हैं। Who am I? मी कोण आहे? ज्यांच्या नावाचा हा वर्णन करतोय हे बंदर। अभी मैं मराठी में बता रहा हूँ। किस किस को मराठी आती है? ओके, देखिए, आपके लिए मैं ध्यान दे रहा हूँ। तो क्या बोलते हैं हनुमान जी महाराज मराठी में? कळतो सगळं। कळतंय आपल्याला? कळलं रे बाबा। मी महाराष्ट्राचा महाराज माझा। जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। मग रावण आणि त्यांचे जितक्या लोक मेंबरशिप कमिटीमध्ये असतात, ते लोक सांगताय, आता आम्ही दाखवतो यांना। ज्याच्या नावावरती हा वेगळा काहीतरी त्याचा कायाकल्प झालेला होता। नाही, थोडा बोलू। आता मी बघतो, याला पण बघतो आणि याच्या प्रभूला पण बघतो। इनको भी देखूंगा, उनको भी देखूंगा, झुकेगा नहीं। देखिए राम जी, राम जी क्या कहते थे कि मैं तो भैया बचाना चाहते थे कि झगड़ा ना हो, लेकिन रावण ने कहा, एक्चुअली ये डायलॉग झुकेगा नहीं ना, ये रावण से ही आया है। हाँ, इसीलिए अपना सनातन धर्म अपना वो लास्ट तक बोला, मैं झुकेगा नहीं। अपना वो नरांतक, उसका एक जो बेटा जो फेंक दिया था जिसको, उसको भी बुलाता है लास्ट में, जिसको तिरस्कार कर दिया था कि अंत में आएगा जब मेरी मृत्यु होगी, तो उसको भी बुलाता है इसलिए। देखिए, संसार में यही सब है, यहीं से सब कुछ आते हैं, बाकी कहीं कहाँ है भगवान है। रावण ने कहा कि झुकेगा नहीं, हनुमान जी ने कहा कोई बात नहीं, लगने तो दो मेरी पूंछ में आग, तब मैं कैसे झुकाता हूँ देखो। तो बोलिए पवन हनुमान जी महाराज की। पूँछहीन बानर तह जाई, सब सज निज नातहि तहि आई। जिनके कीन सो बहुत बड़ाई, देखहु मैं तिनके प्रभुताई। बचन सुनत कपि मन मुसकाना, भई सहाय सारद मैं जाना। जाकु जान सुनि रावन बचना, लागे रचे मोर सोई रचना। रहा न नगर, क्या? नगर, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, रहा, रहा। अजय, भगवान हमारे जितने भी संगीत के लोग हैं, सबके ऊपर कृपा अनंत बनाए रखें। अच्छा लग रहा है कि नहीं? ताली बजा के जरा आशीर्वाद दीजिए। तो लंका में इतना घी तेल लग जाता है कि बचता नहीं है। तो गोस्वामी तुलसीदास जी लिखते हैं, रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पूँछ कीन कपि केला। कौतुक कह आए पुरवासी, मारहिं चरण भाजहिं डोल देहि सब तारी। नगर फेरि पुनि पूछ प्रजारी, पावक जरत देखि हनुमंता, भयहु परम लघु रूप तुरंता। यहाँ पर देखिए, एक शब्द आया है, देखिए, मारहिं चरण। इतने बड़े हनुमान जी बलशाली हैं, लेकिन फिर भी उनको पैर से लोग मार रहे हैं। देख रहे हैं? ध्यान कीजिए, क्या भाव रहा होगा, क्या दृश्य रहा होगा। हनुमान जी महाराज कुछ भी नहीं बोल रहे, चाहे तो एक बार पुछिया से लपेट के सबको सिया राम कर दें। और देखिए, तब यही हनुमान जी महाराज क्या कहते हैं, अभी लगने दो, उसके बाद कहेंगे क्या, फायर नहीं वाइल्ड फायर हूँ। पूरा लंका एकदम काला कर दिया उन्होंने। तो कैसे? निबुकि चढ़ि कपि कनक अटारी, भई सब भीत निसाचर नारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अनिल बिहारी। हरि प्रेरन तहि अवसर, चले मधुर तून चार। अट्टहास करि गर्जा, कपि पड़ि लागे अकास। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अनिल बिहारी। देव किसान परम हरवाए, मंदिर के मंदिर चढ़ि आए। जरहि नगर भा लोक बिहाला, झपट लपट बहु कोटि कराला। तात मात हाँ सुनिय पुकारा, एहि अवसर को हमहि उबारा। हम जो कहा यह कपि नहीं होई, बानर रूप धरे सुर कोई। साधु अवज्ञा कर फल मैं सा, जरहि नगर अनाथ कर जैसा। विषय कमाही एक विभीषण कर गृह नाहीं। ताकर दूत अनल देहि सिर जा, जरा न सोचहि कारण गिरिजा। उलट पलट लंका सब जारे, कूदि परा पुनि सिंधु मझारी। मंगल भवन अमंगल हारे, द्रवहु दसरथ अनिल बिहारी। पूछ पुछाई घोर समय, धरि लघु रूप बहोर। जनक सुता के आगे, ठाढ़ भयो कर जोर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अनिल बिहारी। मातु मातु मोहि दीजे कछु चीन्हा, जैसे रघुनायक मोहि दीन्हा। चूड़ामणि यानी जूड़े में लगाने वाला, ये कौशल्या जी उनको मुँह दिखाई दी थी। जब दुल्हन बन के सीता जी आई थी तो मुँह दिखाई, सब कुछ तो त्याग दिया था, अंगूठी, मुदरी और ये दो चीज सीता जी के साथ गई थी। चूड़ामणि उतारि तब दयौ, हर्ष समेत पवन सुत लयौ। कहो तात अस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूर्ण कामा। दीन दयाल बिरिदु संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। और महामंत्र है ये, जब भी कुछ सताए, कष्ट हो, संकट हो, आनंद हृदय में कहिए, "दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी।" महामंत्र है तुलसीदास जी के। जिस तरह से पहले लिखा, घर से निकलते हुए प्रविश नगर कीजे सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा। फिर कहती है सीता मैया हनुमान जी को, अब देखिए, जामवंत जी को तो इन्होंने बताया कि भैया तुम बड़े बलशाली हो, you have a lot of power, आपके पास बड़ा बड़ा कुछ है, सब कुछ है, कहाँ खोए हो महाराज? तो हनुमान जी जाग जाते हैं। तो सीता मैया कहती, जरा हमारे प्रभु को बताना वो कहानी, जब आप तिनके का सहारा लेकर जयंत के पीछे कर दिया, एक आंख ले ली जयंत, पूरे सृष्टि में कहीं जगह नहीं मिली। कहीं जगह नहीं मिली। अंत में राम जी के पास आना पड़ा, लेकिन वो काम हो गया। तभी देखो, एक कागा की एक जो है आंख जय जय होती है। तो वही, तात सकल सुत कथा सुनायहु, बान प्रताप प्रभु ही समझायहु। मास दिवस मो नाथ न आवा, कहो पुनि मोहि जयत नहीं पावा। कहु कपि केहि विधि राखो प्राणा, तुमहु तात कहत अब जाना। जोहि देखि शीतल भई छाती, पुनि मो कहु तुहि दिन सो राती। मंगल भवन अमंगल हारी, दशरथ अजिर बिहारी। जनक सुतहि सब जाहि करी, बहुविध धीरज दीन्ह चरण कमल सिर नाहि कपि। पवन राम पद कीन्हा। देखिए, मेरा नाम बड़ा रामचरित मानस में बड़ा आता है, धीरज, धीरज, धीरज। अब यहाँ भी सुना। एक ही नारा, एक ही नारा। हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 हाथ उठा के कहोगे तब तो पता चलेगा। कैसे? हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 कपि के ममता पूछ परी, सबहि कहउँ समुझाय। तेल बोर पट बाँधि पुनि, पावक देहु लगाय। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। तब पूछहीन, मतलब कटी हुई पूछ, जाएगा जरा बताएगा हमारे बारे में कि हम कौन हैं। Who am I? मी कोण आहे? ज्यांच्या नावाचा हा वर्णन करतोय हे बंदर। अभी मैं मराठी में बता रहा हूँ। किस किस को मराठी आती? ओके, देखिए, आपके लिए ध्यान दे रहा हूँ। ओ, तो क्या बोलते हैं हनुमान जी महाराज मराठी में? कळतो सगळं। कळतंय आपल्याला? कळलं रे बाबा। मी महाराष्ट्राचा महाराज माझा। जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। मग रावण आणि त्यांचे जितक्या लोक मेंबरशिप कमिटीमध्ये असतात, ते लोक सांगताय, आता आम्ही दाखवतो यांना। ज्याच्या नावावरती हा वेगळा काहीतरी त्याचा कायाकल्प झालेला होता। नाही, थोडासा बोलू। आता मी बघतो, याला पण बघतो आणि याच्या प्रभूला पण बघतो। इनको भी देखूंगा, उनको भी देखूंगा, झुकेगा नहीं। देखिए राम जी, राम जी क्या कहते थे कि मैं तो भैया बचाना चाहते थे कि झगड़ा ना हो, लेकिन रावण ने कहा, एक्चुअली ये डायलॉग झुकेगा नहीं ना, ये रावण से ही आया है। हाँ, इसीलिए अपना सनातन धर्म अपना वो लास्ट तक बोला, मैं झुकेगा नहीं। अपना वो नरांतक, उसका एक जो बेटा जो फेंक दिया था जिसको, उसको भी बुलाता है लास्ट में, जिसको तिरस्कार कर दिया था कि अंत में आएगा जब मेरी मृत्यु होगी, तो उसको भी बुलाता है इसलिए। देखिए, संसार में यही सब है, यहीं से सब कुछ आते हैं, बाकी कहीं कहाँ है? भगवान है। रावण ने कहा कि झुकेगा नहीं, हनुमान जी ने कहा कोई बात नहीं, लगने तो दो मेरी पूंछ में आग, तब मैं कैसे झुकाता हूँ देखो। तो बोलिए पवन हनुमान जी महाराज की। पूछहीन बानर तह जाई, तब तक निज नाथ तहीं आई। जिनके कीन सो बहुत बड़ाई, देखउँ मैं तिनके प्रभु ताई। बचन सुनत कपि मन मुसकाना, भई सहाय सारद मैं जाना। जाकु जान सुनि रावण बचना, लागे रचे मूल सोई रचना। रहा न नगर, क्या? नगर, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, रहा, रहा। अजय, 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 अजय। भगवान हमारे जितने भी संगीत के लोग हैं, सबके ऊपर कृपा अनंत बनाए रखें। अच्छा लग रहा है कि नहीं? ताली बजा के जरा आशीर्वाद दीजिए। तो लंका में इतना घी तेल लग जाता है कि बचता नहीं है। तो गोस्वामी तुलसीदास जी लिखते हैं, रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पूछ कीन कपि केला। कौतुक कर आए पुरवासी, मारहिं चरण भाजहिं ढोल देहि सब तारी। नगर फेरि पुनि पूछ प्रजारी, पावक जरत देखि हनुमंता, भयहु भरम लघु रूप तुरंता। यहाँ पर देखिए, एक शब्द आया है, देखिए, मारहिं चरण। इतने बड़े हनुमान जी बलशाली हैं, लेकिन फिर भी उनको पैर से लोग मार रहे हैं। देख रहे हैं? ध्यान कीजिए, क्या भाव रहा होगा, क्या दृश्य रहा होगा। हनुमान जी महाराज कुछ भी नहीं बोल रहे, चाहे तो एक बार पुछिया से लपेट के सबको सिया राम कर दें। और देखिए, तब यही हनुमान जी महाराज क्या कहते हैं, अभी लगने दो, उसके बाद कहेंगे क्या, फायर नहीं वाइल्ड फायर हूँ। पूरा लंका एकदम काला कर दिया उन्होंने। तो कैसे? निभुख चढ़ि कपि कनक अटारी, भई सब भीत निसाचर नारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। हरि प्रेरत तहि अवसर, चले मधुर तूल चार। अट्टहास कर गर्जा कपि बड़ लागे अपार। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। देव विशाल परम हरवाए, मंदिर के मंदिर चढ़ि आए। जरहि नगर भा लोक बिहाला, झपट लपट बहु कोटि कराला। तात मात हा सुनिय पुकारा, यहि अवसर को हमहि उबारा। हम जो कहा यह कपि नहीं होई, बानर रूप धरे सुर कोई। साधु अवज्ञा कर फल भैसा, जरहि नगर अनाथ कर जैसा। मिसि एक माही एक विभीषण कर गृह नाही। ताकर दूत अनल देहि सिरजा, जरा न सो तहि कारण गिरजा। उलट पलट लंका सब जारे, कूदि परा पुनि सिंधु मझारी। मंगल भवन अमंगल हारे, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। पूछ बुझाई गौर श्रम धरि लघु रूप बहोरे। जनक सुता के आगे ठाढ़ भयो कर जोर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। मातु मातु मोहि दीजे कछु चीन्हा, जैसे रघुनायक मोहि दीन्हा। चूड़ामणि यानी जूड़े में लगाने वाला, ये कौशल्या जी उनको मुंह दिखाई दी थी। जब दुल्हन बन के सीता जी आई थी तो मुंह दिखाई, सब कुछ तो त्याग दिया था, अंगूठी, मुंदरी और ये दो चीज सीता जी के साथ गई थी। चूड़ामणि उतारि तब दयौ, हर्ष समेत पवन सुत लयौ। कहो तात यस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूरण कामा। दीन दयाल बिरिद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। और महामंत्र है ये, जब भी कुछ सताए, कष्ट हो, संकट हो, आनंद हृदय में कहिए, "दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी।" महामंत्र है तुलसीदास जी ने। जिस तरह से पहले लिखा, घर से निकलते हुए प्रविश नगर कीजे सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा। फिर कहती है सीता मैया हनुमान जी को, अब देखिए, जामवंत जी को तो इन्होंने बताया कि भैया तुम बड़े बलशाली हो, you have a lot of power, आपके पास बड़ा बड़ा कुछ है, सब कुछ है, कहाँ खोए हो महाराज? अब हनुमान जी जाग जाते हैं तो सीता मैया कहती, जरा हमारे प्रभु को बताना वो कहानी, जब आप तिनके का सहारा लेकर जयंत के पीछे कर दिया, एक आंख ले ली जयंत, पूरे सृष्टि में कहीं जगह नहीं मिली। कहीं जगह नहीं मिली। अंत में राम जी के पास आना पड़ा, लेकिन वो काम हो गया। तभी देखो, एक कागा की एक जो है आंख जय जय होती है। तो वही तात शक्र सुत कथा सुनायहु, बान प्रताप प्रभु ही समझायहु। मास दिवस मो नाथ न आवा, तो पुनि मोहि जियत नहीं पावा। कहु कपि केहि विधि राखो प्राण, तुमहु तात कहत अब जाना। राती, पुनि मोखु दुइ दिन सो राती। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। जनक सुत तहि समुझाइ करी, बहुविध धीरज दीन्ह चरण कमल सिर नाइ कपि। पवन राम पद कीन्हा। देखिए, मेरा नाम बड़ा रामचरित मानस में बड़ा आता है, धीरज, धीरज, धीरज। अब यहाँ भी सुना। एक ही नारा, एक ही नारा। हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 हाथ उठा के कहोगे तब तो पता चलेगा। कैसे? हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 कपि के ममता पूछ परी, सबहि कहो समुझाय। तेल बोर पट पाँति पुनि पावक मेघ लगाय। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। तब पूछहीन, मतलब कटी हुई पूछ, जाएगा जरा बताएगा हमारे बारे में कि हम कौन हैं। Who am I? मी कोण आहे? ज्यांच्या नावाचा हा वर्णन करतोय हे बंदर। अभी मैं मराठी में बता रहा हूँ। किस किस को मराठी आती है? ओके, देखिए, आपके लिए मैं ध्यान दे रहा हूँ। तो क्या बोलते हैं हनुमान जी महाराज मराठी में? कळतो सगळं। कळतंय आपल्याला? कळलं रे बाबा। मी महाराष्ट्राचा महाराज माझा। जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। मग रावण आणि त्यांचे जितक्या लोक मेंबरशिप कमिटीमध्ये असतात, ते लोक सांगताय, आता आम्ही दाखवतो यांना। ज्याच्या नावावरती हा वेगळा काहीतरी त्याचा कायाकल्प झालेला होता। नाही, थोडा सा बोलू। आता मी बघतो, याला पण बघतो आणि याच्या प्रभूला पण बघतो। इनको भी देखूंगा, उनको भी देखूंगा, झुकेगा नहीं। देखिए राम जी, राम जी क्या कहते थे कि मैं तो भैया बचाना चाहते थे कि झगड़ा ना हो, लेकिन रावण ने कहा, एक्चुअली ये डायलॉग झुकेगा नहीं ना, ये रावण से ही आया है। हाँ, इसीलिए अपना सनातन धर्म अपना वो लास्ट तक बोला, मैं झुकेगा नहीं। अपना वो नरांतक, उसका एक जो बेटा जो फेंक दिया था जिसको, उसको भी बुलाता है लास्ट में, जिसको तिरस्कार कर दिया था कि अंत में आएगा जब मेरी मृत्यु होगी, तो उसको भी बुलाता है इसलिए। देखिए, संसार में यही सब है, यहीं से सब कुछ आते हैं, बाकी कहीं कहाँ है, भगवान है। रावण ने कहा कि झुकेगा नहीं, हनुमान जी ने कहा कोई बात नहीं, लगने तो दो मेरी पूंछ में आग, तब मैं कैसे झुकाता हूँ देखो। तो बोलिए पवन हनुमान जी महाराज की। पूछहीन बानर तह जाई, सब सज निज नातहि तहि आई। जिनके कीन्ह सो बहुत बड़ाई, देखउँ मैं तिनके प्रभुताई। बचन सुनत कपि मन मुसकाना, भई सहाय सारद मैं जाना। जाकु ध्यान सुनि रावन बचना, लागे रचे मूल सोई रचना। रहा न नगर, क्या? नगर, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, रहा, रहा। अजय, भगवान हमारे जितने भी संगीत के लोग हैं, सबके ऊपर कृपा अनंत बनाए रखें। अच्छा लग रहा है कि नहीं? ताली बजा के जरा आशीर्वाद दीजिए। तो लंका में इतना घी तेल लग जाता है कि बचता नहीं है। तो गोस्वामी तुलसीदास जी लिखते हैं, रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पूछ कीन कपि केला। कौतुक कह आए पुरवासी, मारहिं दंड भाजहिं ढोल देहि सब तारी, नगर फेरि पुनि पूछ प्रजारी। पावक जरत देखि हनुमंता, भयहु परम लघु रूप तुरंता। यहाँ पर देखिए, एक शब्द आया है, देखिए, मारहिं चरण। इतने बड़े हनुमान जी बलशाली हैं, लेकिन फिर भी उनको पैर से लोग मार रहे हैं। देख रहे हैं? ध्यान कीजिए, क्या भाव रहा होगा, क्या दृश्य रहा होगा। हनुमान जी महाराज कुछ भी नहीं बोल रहे, चाहे तो एक बार पुछिया से लपेट के सबको सिया राम कर दें। और देखिए, तब यही हनुमान जी महाराज क्या कहते हैं, अभी लगने दो, उसके बाद कहेंगे क्या, फायर नहीं वाइल्ड फायर हूँ। पूरा लंका एकदम काला कर दिया उन्होंने। तो कैसे? निबुक चढ़ि कपि कनक अटारी, भई सब भीत निसाचर नारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजर बिहारी। हरि प्रेरन तहि अवसर, चले मधुर तून चार। अट्टहास करि गर्जा, कपि पड़ि लागे अकाल। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजर बिहारी। देव विशाल परम हरवाए, मंदिर ते मंदिर चढ़ि आए। जरहि नगर भा लोक बिहाला, झपट लपट बहु कोटि कराला। तात मात हाँ सुनिय पुकारा, एहि अवसर को हमहि उबारा। हम जो कहा यह कपि नहीं होई, बानर रूप धरे सुर कोई। साधु अवज्ञा कर फल भैसा, जरहि नगर अनाथ कर जैसा। विषय कमाही एक विभीषण कर गृह नाही। ताकर दूत अनल देहि सिरजा, जरा न सो तहि कारण गिरजा। उलट पलट लंका सब जारे, कूदि परा पुनि सिंधु मझारी। मंगल भवन अमंगल हारे, द्रवहु दसरथ अजर बिहारी। पूछ बुझाई गौर समय धरि लघु रूप बहोरे। जनक सुता के आगे ठाढ़ भयो कर जोर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। मातु मातु मोहि दीजे कछु चीन्हा, जैसे रघुनायक मोहि दीन्हा। चूड़ामणि यानी जूड़े में लगाने वाला, ये कौशल्या जी उनको मुंह दिखाई दी थी। जब दुल्हन बन के सीता जी आई थी तो मुंह दिखाई, सब कुछ तो त्याग दिया था, अंगूठी, मुदरी और ये दो चीज सीता जी के साथ गई थी। चूड़ामणि उतारि तब दयौ, हर्ष समेत पवन सुत लयौ। कहो तात अस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूरण कामा। दीन दयाल बीरी दुसंभारी, हरहु नाथ मम संकट भारी। और महामंत्र है ये, जब भी कुछ सताए, कष्ट हो, संकट हो, आनंद हृदय में कहिए, "दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी।" महामंत्र है तुलसीदास जी के। जिस तरह से पहले लिखा, घर से निकलते हुए प्रविश नगर कीजे सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा। फिर कहती है सीता मैया हनुमान जी को, अब देखिए, जामवंत जी को तो इन्होंने बताया कि भैया तुम बड़े बलशाली हो, you have a lot of power, आपके पास बड़ा बड़ा कुछ है, सब कुछ है, कहाँ खोए हो महाराज? अब हनुमान जी जाग जाते हैं तो सीता मैया कहती है, जरा हमारे प्रभु को बताना वो कहानी, जब आप तिनके का सहारा लेकर जयंत के पीछे कर दिया, एक आंख ले ली जयंत, पूरे सृष्टि में कहीं जगह नहीं मिली। कहीं जगह नहीं मिली। अंत में राम जी के पास आना पड़ा, लेकिन वो काम हो गया। तभी देखो, एक कागा की एक जो है आंख जय जय होती है। तो वही तात शक्र सुत कथा सुनायहु, बान प्रताप प्रभु ही समझायहु। मास दिवस मो नाथ न आवा, कहो पुनि मोहि जियत नहीं पावा। कहु कपि केहि विधि राखो प्राण, तुमहु तात कहत अब जाना। तोहि देखि शीतल भई छाती, पुनि मो कहु तुहि जिन चौरासी। मंगल भवन अमंगल हारी, गजरथ असुर बिहारी। जनक सुतहि समुझाइ करी, बहुविध धीरज दीन्हा। चरण कमल सिर नाहि कपि, कवन राम पद कीन्हा। देखिए, मेरा नाम बड़ा रामचरितमानस में बड़ा आता है, धीरज, धीरज, धीरज। अब यहाँ भी सुना। एक ही नारा, एक ही नारा। हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 हाथ उठा के कहोगे तब तो पता चलेगा। कैसे? हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 कपि के ममता पूछ परी, सबहि कहो समुझाय। तेल बोर पट पाँति पुनि, पावक देह लगाय। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। तब पूछहीन, मतलब कटी हुई पूछ, जाएगा जरा बताएगा हमारे बारे में कि हम कौन हैं। Who am I? मी कोण आहे? ज्यांच्या नावाचा हा वर्णन करतोय हे बंदर। अभी मैं मराठी में बता रहा हूँ। किस किस को मराठी आती? ओके, देखिए, आपके लिए ध्यान दे रहा हूँ। तो क्या बोलते हैं हनुमान जी महाराज मराठी में? कळतो सगळं। कळतंय आपल्याला? कळलं रे बाबा। मी महाराष्ट्राचा महाराज माझा। जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। मग रावण आणि त्यांचे जितक्या लोक मेंबरशिप कमिटीमध्ये असतात, ते लोक सांगताय, आता आम्ही दाखवतो यांना। ज्याच्या नावावरती हा वेगळा काहीतरी त्याचा कायाकल्प झालेला होता। नाही, थोडासा बोलू। आता मी बघतो, याला पण बघतो आणि याच्या प्रभूला पण बघतो। इनको भी देखूंगा, उनको भी देखूंगा, झुकेगा नहीं। देखिए राम जी, राम जी क्या कहते थे कि मैं तो भैया बचाना चाहता थे कि झगड़ा ना हो, लेकिन रावण ने कहा, एक्चुअली ये डायलॉग झुकेगा नहीं ना, ये रावण से ही आया है। हाँ, इसीलिए अपना सनातन धर्म अपना वो लास्ट तक बोला, मैं झुकेगा नहीं। अपना वो नरांतक, उसका एक जो बेटा जो फेंक दिया था जिसको, उसको भी बुलाता है लास्ट में, जिसको तिरस्कार कर दिया था कि अंत में आएगा जब मेरी मृत्यु होगी, तो उसको भी बुलाता है इसलिए। देखिए, संसार में यही सब है, यहीं से सब कुछ आते हैं, बाकी कहीं कहाँ है, भगवान है। रावण ने कहा कि झुकेगा नहीं, हनुमान जी ने कहा कोई बात नहीं, लगने तो दो मेरी पूंछ में आग, तब मैं कैसे झुकाता हूँ देखो। बोलिए पवन हनुमान जी महाराज की। पूछहीन बानर तह जाई, तब सध निज नासहि लहि आई। जिनके कीन सो बहुत बड़ाई, देखो मैं तिनके प्रभुताई। बचन सुनत कपि मन मुस्काना, भई सहाय सारद मैं जाना। जाकु ध्यान सुनि रावण बचना, लागे रचे मूढ़ सोई रचना। रहा न नगर, क्या? नगर, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, रहा, रहा। अजय, भगवान हमारे जितने भी संगीत के लोग हैं, सबके ऊपर कृपा आनंद बनाए रखें। अच्छा लग रहा है कि नहीं? ताली बजा के जरा आशीर्वाद दीजिए। तो लंका में इतना घी तेल लग जाता है कि बचता नहीं है। तो गोस्वामी तुलसीदास जी लिखते हैं, रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पूछ कीन कपि केला। कौतुक कह आए पुरवासी, मारहिं चरण भाजहिं ढोल देहि सब तारी, नगर फेरि पुनि पूछ प्रजारी। पावक जरत देखि हनुमंता, भयहु परम लघु रूप तुरंता। यहाँ पर देखिए, एक शब्द आया है, देखिए, मारे चरण। इतने बड़े हनुमान जी बलशाली हैं, लेकिन फिर भी उनको पैर से लोग मार रहे हैं। देख रहे हैं? ध्यान कीजिए, क्या भाव रहा होगा, क्या दृश्य रहा होगा। हनुमान जी महाराज कुछ भी नहीं बोल रहे, चाहे तो एक बार पुछिया से लपेट के सबको सिया राम कर दें। और देखिए, तब यही हनुमान जी महाराज क्या कहते हैं, अभी लगने दो, उसके बाद कहेंगे क्या, फायर नहीं वाइल्ड फायर हूँ। पूरा लंका एकदम काला कर दिया उन्होंने। तो कैसे? निभुकि चढ़िउ कपि कनक अटारी, भई सब भीत निसाचर नारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। हरि प्रेरित तहि अवसर, चले मधुर तून चार। अट्टहास करि गर्जा, कपि पड़ि लागे अपार। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। देहु प्रसाद परम हरषाए, जरइ नगर भा लोक बिहाला, झपट लपट बहु कोटि कराला। तात मात हाँ सुनिय पुकारा, एहि अवसर को हमहि उबारा। हम जो कहा यह कपि नहीं होई, बानर रूप धरि सुर कोई। साधु अवज्ञा कर फल भय सा, जरइ नगर अनाथ कर जैसा। विष एक माही एक विभीषण कर गृह नाही। ताकर दूत अनल जेहि सिरजा, जरा न सो तहि काटन गिरजा। उलट पलट लंका सब जारे, कूदि परा पुनि सिंधु मझारी। मंगल भवन अमंगल हारे, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। पूछ बुझाई गौर श्रम धरि लघु रूप बहोरे। जनक सुता के आगे ठाढ़ भयो कर जोर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। मातु मातु मोहि दीजे कछु चीन्हा, जैसे रघुनायक मोहि दीन्हा। चूड़ामणि यानी जूड़े में लगाने वाला, ये कौशल्या जी उनको मुंह दिखाई दी थी। जब दुल्हन बन के सीता जी आई थी तो मुंह दिखाई, सब कुछ तो त्याग दिया था, अंगूठी, मुदरी और ये दो चीज सीता जी के साथ गई थी। चूड़ामणि उतारि तब दयौ, हर्ष समेत पवन सुत लयौ। कहो तात अस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूरण कामा। दीन दयाल बीर दुख संहारे, हरहु नाथ मम संकट हारे। और महामंत्र है ये, जब भी कुछ सताए, कष्ट हो, संकट हो, आनंद हृदय में कहिए, "दीन दयाल बीर दुख संहारी, हरहु नाथ मम संकट हारी।" महामंत्र है तुलसीदास जी ने। जिस तरह से पहले लिखा, घर से निकलते हुए प्रविश नगर कीजे सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा। फिर कहती है सीता मैया हनुमान जी को, अब देखिए, जामवंत जी को तो इन्होंने बताया कि भैया तुम बड़े बलशाली हो, you have a lot of power, आपके पास बड़ा बड़ा कुछ है, सब कुछ है, कहाँ खोए हो महाराज? तो हनुमान जी जाग जाते हैं। तो सीता मैया कहती, जरा हमारे प्रभु को बताना वो कहानी, जब आप तिनके का सहारा लेकर जयंत के पीछे कर दिया, एक आंख ले ली जयंत, पूरे सृष्टि में कहीं जगह नहीं मिली। कहीं जगह नहीं मिली। अंत में राम जी के पास आना पड़ा, लेकिन वो काम हो गया। तभी देखो, एक कागा की एक जो है आंख जय जय होती है। तो वही तात शक्र सुत कथा सुनायहु, बान प्रताप प्रभु ही समझायहु। मास दिवस मो नाथ न आवा, कहो पुनि मोहि जयत नहीं पावा। कहु कपि केहि विधि राखो प्राणा, तुमहु तात कहत अब जाना। दो छाती, पुनि मो कहूँ सोई दिन सो राती। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। जनक सुतहि समुझाई करी, बहुविध धीरज दीन्ह, चरण कमल सिर नाई कपि। पवन राम पद कीन्हा। देखिए, मेरा नाम बड़ा रामचरित मानस में बड़ा आता है, धीरज, धीरज, धीरज। अब यहाँ भी सुना। एक ही नारा, एक ही नारा। हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 हाथ उठा के कहोगे तब तो पता चलेगा। कैसे? हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 कपि के ममता पूछ परी, सबहि कहो समुझाय। तेल बोर पट बाँधि पुनि, पावक देहु लगाय। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। तब पूँछहीन, मतलब कटी हुई पूँछ, जाएगा जरा बताएगा हमारे बारे में कि हम कौन हैं। Who am I? मी कोण आहे? ज्यांच्या नावाचा हा वर्णन करतोय हे बंदर। अभी मैं मराठी में बता रहा हूँ। किस किस को मराठी आती है? ओके, देखिए, आपके लिए मैं ध्यान दे रहा हूँ। तो क्या बोलते हैं हनुमान जी महाराज मराठी में? कळतो सगळं। कळतंय आपल्याला? कळलं रे बाबा। मी महाराष्ट्राचा महाराज माझा। जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा। मग रावण आणि त्यांचे जितक्या लोक मेंबरशिप कमिटीमध्ये असतात, ते लोक सांगतायत, आता आम्ही दाखवतो यांना। ज्याच्या नावावरती हा वेगळा काहीतरी त्याचा कायाकल्प झालेला होता। नाही, थोडा सा बोलू। आता मी बघतो, याला पण बघतो आणि याच्या प्रभूला पण बघतो। इनको भी देखूंगा, उनको भी देखूंगा, झुकेगा नहीं। देखिए राम जी, राम जी क्या कहते थे कि मैं तो भैया बचाना चाहते थे कि झगड़ा ना हो, लेकिन रावण ने कहा, एक्चुअली ये डायलॉग झुकेगा नहीं ना, ये रावण से ही आया है। हाँ, इसीलिए अपना सनातन धर्म अपना वो लास्ट तक बोला, मैं झुकेगा नहीं। अपना वो नरांतक, उसका एक जो बेटा जो फेंक दिया था जिसको, उसको भी बुलाता है लास्ट में, जिसको तिरस्कार कर दिया था कि अंत में आएगा जब मेरी मृत्यु होगी, तो उसको भी बुलाता है इसलिए। देखिए, संसार में यही सब है, यहीं से सब कुछ आते हैं, बाकी कहीं कहाँ है भगवान है। रावण ने कहा कि झुकेगा नहीं, हनुमान जी ने कहा कोई बात नहीं, लगने तो दो मेरी पूंछ में आग, तब मैं कैसे झुकाता हूँ देखो। तो बोलिए पवन हनुमान जी महाराज की। पूँछहीन बानर तह जाई, सब सज निज नाथहि लहि आई। जिनके कीन सो बहुत बड़ाई, देखउँ मैं तिनके प्रभुताई। बचन सुनत कपि मन मुसकाना, भई सहाय सारद मैं जाना। जातु दान सुनि रावन बचना, लागे रचे मोर सोई रचना। रहा न नगर, क्या? नगर, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, रहा, रहा। अजय, भगवान हमारे जितने भी संगीत के लोग हैं, सबके ऊपर कृपा अनंत बनाए रखें। अच्छा लग रहा है कि नहीं? ताली बजा के जरा आशीर्वाद दीजिए। तो लंका में इतना घी तेल लग जाता है कि बचता नहीं है। तो गोस्वामी तुलसीदास जी लिखते हैं, रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पूँछ कीन कपि केला। कौतुक कर आए पुरवासी, मारहिं चरन भाजहिं ढोल देहि सब तारी, नगर फेरि पुनि पूछ प्रजारी। पावक जरत देखि हनुमंता, भयहु परम लघु रूप तुरंता। यहाँ पर देखिए, एक शब्द आया है, देखिए, मारहिं चरण। इतने बड़े हनुमान जी बलशाली हैं, लेकिन फिर भी उनको पैर से लोग मार रहे हैं। देख रहे हैं? ध्यान कीजिए, क्या भाव रहा होगा, क्या दृश्य रहा होगा। हनुमान जी महाराज कुछ भी नहीं बोल रहे, चाहे तो एक बार पुछिया से लपेट के सबको सिया राम कर दें। और देखिए, तब यही हनुमान जी महाराज क्या कहते हैं, अभी लगने दो, उसके बाद कहेंगे क्या, फायर नहीं वाइल्ड फायर हूँ। पूरा लंका एकदम काला कर दिया उन्होंने। तो कैसे? निभुक चढ़िउ कपि कनक अटारी, भई सब भीत निसाचर नारी, मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। हरि प्रेरन तहि अवसर, चले मरुत उनिचार, अट्टहास करि गर्जा, कपि बड़ लागे अपार। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी, देव विशाल परम हरवाए, मंदिर ते मंदिर चढ़ि आए। जरहि नगर भा लोक बिहाला, लपट लपट बहु कोटि कराला। तात मात हाँ सुनिय पुकारा, एहि अवसर को हमहि उबारा। हम जो कहा यह कपि नहीं होई, बानर रूप धरे सुर कोई। साधु अवज्ञा कर फल ऐसा, जरहि नगर अनाथ कर जैसा। विषय कमाही एक विभीषण कर गृह नाहीं, ताकर दूत अनल जहि सिरजा, जरा न सो तहि कारण गिरजा। उलट पलट लंका सब जारे, कूदि परा पुनि सिंधु मझारी। मंगल भवन अमंगल हारे, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। पूछ पुछाई घोर श्रम धरि लघु रूप बहोरे। जनक सुता के आगे प्राण भयो कर जोर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। मातु मातु मोहि दीजे कछु चीन्हा, जैसे रघुनायक मोहि दीन्हा। चूड़ामणि यानी जूड़े में लगाने वाला, ये कौशल्या जी उनको मुंह दिखाई दी थी। जब दुल्हन बन के सीता जी आई थी तो मुंह दिखाई, सब कुछ तो त्याग दिया था, अंगूठी, मुदरी और ये दो चीज सीता जी के साथ गई थी। चूड़ामणि उतारि तब दयौ, हर्ष समेत पवन सुत लयौ। कहो तात अस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूरण कामा। दीन दयाल बीर दुख संहारे, हरहु नाथ मम संकट हारे। और महामंत्र है ये, जब भी कुछ सताए, कष्ट हो, संकट हो, आनंद हृदय में कहिए, "दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट हारी।" महामंत्र है तुलसीदास जी के। जिस तरह से पहले लिखा, घर से निकलते हुए प्रविश नगर कीजे सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा। फिर कहती है सीता मैया हनुमान जी को, अब देखिए, जामवंत जी को तो इन्होंने बताया कि भैया तुम बड़े बलशाली हो, you have a lot of power, आपके पास बड़ा बड़ा कुछ है, सब कुछ है, कहाँ खोए हो महाराज? अब हनुमान जी जाग जाते हैं तो सीता मैया कहती, जरा हमारे प्रभु को बताना वो कहानी, जब आप तिनके का सहारा लेकर जयंत के पीछे कर दिया, एक आंख ले ली जयंत, पूरे सृष्टि में कहीं जगह नहीं मिली। कहीं जगह नहीं मिली। अंत में राम जी के पास आना पड़ा, लेकिन वो काम हो गया। तभी देखो, एक कागा की एक जो है आंख जय जय होती है। तो वही, तात शक्र सुत कथा सुनायहु, बान प्रताप प्रभु ही समझायहु। मास दिवस मो नाथ न आवा, तो पुनि मोहि जियत नहीं पावा। कहु कपि केहि विधि राखो प्राण, तुमहु तात कहत अब जाना। जोहि देखि शीतल भय छाती, राती, पुन मोखम दुइ दिन सो राती। मंगल भवन अमंगल हारी, दशरथ अजिर बिहारी। जनक सुतहि समुझाइ करी, बहुविध धीरज दीन्ह चरण कमल सिर नाहि कपि। पवन राम पद कीन्हा। देखिए, मेरा नाम बड़ा रामचरित मानस में बड़ा आता है, धीरज, धीरज, धीरज। अब यहाँ भी सुना। एक ही नारा, एक ही नारा। हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 हाथ उठा के कहोगे तब तो पता चलेगा। कैसे? हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 कपि के ममता पूछ परी, सबहि कहो समुझाय। तेल बोर पट बाँधि पुनि, पावक देहु लगाय। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। तब पूँछहीन, मतलब कटी हुई पूँछ, जाएगा जरा बताएगा हमारे बारे में कि हम कौन हैं। Who am I? मी कोण आहे? ज्यांच्या नावाचा हा वर्णन करतोय हे बंदर। अभी मैं मराठी में बता रहा हूँ। किस किस को मराठी आती है? ओके, देखिए, आपके लिए मैं ध्यान दे रहा हूँ। तो क्या बोलते हैं हनुमान जी महाराज मराठी में? कळतो सगळं। कळतंय आपल्याला? कळलं रे बाबा। मी महाराष्ट्राचा महाराज माझा। जय जय महाराष्ट्र माझा, गरजा। महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा। मग रावण आणि त्यांचे जितक्या लोक मेंबरशिप कमिटीमध्ये असतात, ते लोक सांगतायत, आता आम्ही दाखवतो यांना। ज्याच्या नावावरती हा वेगळा काहीतरी त्याचा कायाकल्प झालेला होता। नाही, थोडासा बोलू। आता मी बघतो, याला पण बघतो आणि याच्या प्रभूला पण बघतो। इनको भी देखूंगा, उनको भी देखूंगा, झुकेगा नहीं। देखिए राम जी, राम जी क्या कहते थे कि मैं तो भैया बचाना चाहते थे कि झगड़ा ना हो, लेकिन रावण ने कहा, एक्चुअली ये डायलॉग झुकेगा नहीं ना, ये रावण से ही आया है। हाँ, इसीलिए अपना सनातन धर्म अपना वो लास्ट तक बोला, मैं झुकेगा नहीं। अपना वो नरांतक, उसका एक जो बेटा जो फेंक दिया था जिसको, उसको भी बुलाता है लास्ट में, जिसको तिरस्कार कर दिया था कि अंत में आएगा जब मेरी मृत्यु होगी, तो उसको भी बुलाता है इसलिए। देखिए, संसार में यही सब है, यहीं से सब कुछ आते हैं, बाकी कहीं कहाँ है, भगवान है। रावण ने कहा कि झुकेगा नहीं, हनुमान जी ने कहा कोई बात नहीं, लगने तो दो मेरी पूंछ में आग, तब मैं कैसे झुकाता हूँ देखो। बोलिए पवन हनुमान जी महाराज की। पूँछहीन बानर तहँ जाई, तब सध निज नातहि लहि आई। जिनके कीन्ह सो बहुत बड़ाई, देखहु मैं तिनके प्रभुताई। बचन सुनत कपि मन मुसकाना, भई सहाय सारद मैं जाना। जातुधान सुनि रावण बचना, लागे रचे मूढ़ सोई रचना। रहा न नगर, क्या? नगर, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, रहा, रहा। अजय, भगवान हमारे जितने भी संगीत के लोग हैं, सबके ऊपर कृपा अनंत बनाए रखें। अच्छा लग रहा है कि नहीं? ताली बजा के जरा आशीर्वाद दीजिए। तो लंका में इतना घी तेल लग जाता है कि बचता नहीं है। तो गोस्वामी तुलसीदास जी लिखते हैं, रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पूँछ कीन कपि केला। कौतुक कर आए पुरवासी, मारहिं चरण भाजहिं ढोल देहि सब तारी। नगर फेरि पुनि पूछ प्रजारी, पावक जरत देखि हनुमंता, भयहु परम लघु रूप तुरंता। यहाँ पर देखिए, एक शब्द आया है, देखिए, मारहिं चरण। इतने बड़े हनुमान जी बलशाली हैं, लेकिन फिर भी उनको पैर से लोग मार रहे हैं। देख रहे हैं? ध्यान कीजिए, क्या भाव रहा होगा, क्या दृश्य रहा होगा। हनुमान जी महाराज कुछ भी नहीं बोल रहे, चाहे तो एक बार पुछिया से लपेट के सबको सिया राम कर दें। और देखिए, तब यही हनुमान जी महाराज क्या कहते हैं, अभी लगने दो, उसके बाद कहेंगे क्या, फायर नहीं वाइल्ड फायर हूँ। पूरा लंका एकदम काला कर दिया उन्होंने। तो कैसे? निभुकि चढ़िउ कपि कनक अटारी, भई सब भीत निसाचर नारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजर बिहारी। हरि प्रेरन तहि अवसर, चले मधु फूल चार। अट्टहास करि गर्जा, कपि पड़ि लागे अगार। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजर बिहारी। देहु प्रसाद परम हरषाए, मंदिर ते मंदिर चढ़ि आए। जरहि नगर भा लोक बिहाला, झपट लपट बहु कोटि कराला। तात मात हँसन्हि पुकारा, एहि अवसर को हमहि उबारा। हम जो कहा यह कपि नहिं होई, बानर रूप धरे सुर कोई। साधु अवज्ञा कर फल भैसा, जरहि नगर अनाथ कर जैसा। विषेक माही एक विभीषण कर गृह नाही। ताकर दूत अनल देहि सिरजा, जरा न सो तहि कारण गिरजा। उलट पलट लंका सब जारे, कूदि परा पुनि सिंधु मझारी। मंगल भवन अमंगल हारे, द्रवहु दसरथ अजर बिहारी। पूछि पुछाई गौर श्रम धरि लघु रूप बहोरे। जनक सुता के आगे ठाढ़ भयो कर जोर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। मातु मातु मोहि दीजे कछु चीन्हा, जैसे रघुनायक मोहि दीन्हा। चूड़ामणि यानी जूड़े में लगाने वाला, ये कौशल्या जी उनको मुंह दिखाई दी थी। जब दुल्हन बन के सीता जी आई थी तो मुंह दिखाई, सब कुछ तो त्याग दिया था, अंगूठी, मुदरी और ये दो चीज सीता जी के साथ गई थी। चूड़ामणि उतारि तब दयौ, हर्ष समेत पवन सुत लयौ। कहो तात अस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूरण कामा। दीन दयाल बीरी दुसंहारे, हरहु नाथ मम संकट भारे। और महामंत्र है ये, जब भी कुछ सताए, कष्ट हो, संकट हो, आनंद हृदय में कहिए, "दीन दयाल बीरी संहारी, हरहु नाथ मम संकट भारी।" महामंत्र है तुलसीदास जी के। जिस तरह से पहले लिखा, घर से निकलते हुए प्रविश नगर कीजे सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा। फिर कहती है सीता मैया हनुमान जी को, अब देखिए, जामवंत जी को तो इन्होंने बताया कि भैया तुम बड़े बलशाली हो, you have a lot of power, आपके पास बड़ा बड़ा कुछ है, सब कुछ है, कहाँ खोए हो महाराज? अब हनुमान जी जाग जाते हैं। तो सीता मैया कहती, जरा हमारे प्रभु को बताना वो कहानी, जब आप तिनके का सहारा लेकर जयंत के पीछे कर दिया, एक आंख ले ली जयंत, पूरे सृष्टि में कहीं जगह नहीं मिली। कहीं जगह नहीं मिली। अंत में राम जी के पास आना पड़ा, लेकिन वो काम हो गया। तभी देखो, एक कागा की एक जो है आंख जय जय होती है। तो वही तात शक्र सुत कथा सुनायहु, बान प्रताप प्रभु ही समझायहु। मास दिवस मो नाथ न आवा, तो पुनि मोहि जियत नहीं पावा। कहु कपि केहि विधि राखो प्राणा, तुमहु तात कहत अब जाना। तोहि देखि सीतल भई छाती, राती, पुनि मो कहु सोई दिन सो राती। मंगल भवन अमंगल हारी, दशरथ अजर बिहारी। जनक सुतहि समुझाइ करी, बहुविध धीरज दीन्हा। चरण कमल सिर नाहि तपे, पवन राम पद कीन्हा। देखिए, मेरा नाम बड़ा रामचरित मानस में बड़ा आता है, धीरज, धीरज, धीरज। अब यहाँ भी सुना। एक ही नारा, एक ही नारा। हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 हाथ उठा के कहोगे तब तो पता चलेगा। कैसे? हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 कपि के ममता पूछ परी, सबहि कहो समुझाय। तेल बोर पट बाँधि पुनि, पावक देहु लगाय। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। तब पूछहीन, मतलब कटी हुई पूछ, जाएगा जरा बताएगा हमारे बारे में कि हम कौन हैं। Who am I? मी कोण आहे? ज्यांच्या नावाचा हा वर्णन करतोय हे बंदर। अभी मैं मराठी में बता रहा हूँ। किस किस को मराठी आती है? ओके, देखिए, आपके लिए मैं ध्यान दे रहा हूँ। ओ, तो क्या बोलते हैं हनुमान जी महाराज मराठी में? कळतो सगळं। कळतंय आपल्याला? कळलं रे बाबा। मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा। जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। मग रावण आणि त्यांचे जितक्या लोक मेंबरशिप कमिटीमध्ये असतात, ते लोक सांगतायत, आता आम्ही दाखवतो यांना। ज्याच्या नावावरती हा वेगळा काहीतरी त्याचा कायाकल्प झालेला होता। नाही, थोडासा बोलू। आता मी बघतो, याला पण बघतो आणि याच्या प्रभूला पण बघतो। इनको भी देखूंगा, उनको भी देखूंगा, झुकेगा नहीं। देखिए राम जी, राम जी क्या कहते थे कि मैं तो भैया बचाना चाहते थे कि झगड़ा ना हो, लेकिन रावण ने कहा, एक्चुअली ये डायलॉग झुकेगा नहीं ना, ये रावण से ही आया है। हाँ, इसीलिए अपना सनातन धर्म अपना वो लास्ट तक बोला, मैं झुकेगा नहीं। अपना वो नरांतक, उसका एक जो बेटा जो फेंक दिया था जिसको, उसको भी बुलाता है लास्ट में, जिसको तिरस्कार कर दिया था कि अंत में आएगा जब मेरी मृत्यु होगी, तो उसको भी बुलाता है इसलिए। देखिए, संसार में यही सब है, यहीं से सब कुछ आते हैं, बाकी कहीं कहाँ है? भगवान है। रावण ने कहा कि झुकेगा नहीं, हनुमान जी ने कहा कोई बात नहीं, लगने तो दो मेरी पूंछ में आग, तब मैं कैसे झुकाता हूँ देखो। तो बोलिए पवन हनुमान जी महाराज की। पूछहीन बानर तह जाई, सब सज निज नातहि लहि आई। जिनके कीन सो बहुत बड़ाई, देखउ मैं तिनके प्रभुताई। बचन सुनत कपि मन मुसकाना, भई सहाय सारद मैं जाना। जातु दान सुनि रावन बचना, लागे रचे मोर सोई रचना। रहा न नगर, क्या? नगर, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, रहा, रहा। अजय, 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 अजय। भगवान हमारे जितने भी संगीत के लोग हैं, सबके ऊपर कृपा अनंत बनाए रखें। अच्छा लग रहा है कि नहीं? ताली बजा के जरा आशीर्वाद दीजिए। तो लंका में इतना घी तेल लग जाता है कि बचता नहीं है। तो गोस्वामी तुलसीदास जी लिखते हैं, रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पूछ कीन कपि केला। कौतुक कर आए पुरवासी, मारहिं चरण भाजहिं डोलि देहि सब तारी। नगर फेरि पुनि पूछ प्रजारी, पावक जरत देखि हनुमंता, भयहु परम लघु रूप तुरंता। यहाँ पर देखिए, एक शब्द आया है, देखिए, मारहिं चरण। इतने बड़े हनुमान जी बलशाली हैं, लेकिन फिर भी उनको पैर से लोग मार रहे हैं। देख रहे हैं? ध्यान कीजिए, क्या भाव रहा होगा, क्या दृश्य रहा होगा। हनुमान जी महाराज कुछ भी नहीं बोल रहे, चाहे तो एक बार पुछिया से लपेट के सबको सिया राम कर दें। और देखिए, तब यही हनुमान जी महाराज क्या कहते हैं, अभी लगने दो, उसके बाद कहेंगे क्या, फायर नहीं वाइल्ड फायर हूँ। पूरा लंका एकदम काला कर दिया उन्होंने। तो कैसे? निबुकि चढ़ि कपि कनक अटारी, भई सबहित निसाचर नारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजर बिहारी। हरि प्रेरत तहि अवसर, चले दुरदूर चार। अट्टहास करि गर्जा कपि बड़ लागे अकार। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजर बिहारी। देव विशाल परम हरवाए, जरहि नगर भा लोक बिहाला। झपट लपट बहु कोटि कराला, तात मात हा सुनिय पुकारा। एहि अवसर को हमहि उबारा। हम जो कहा यह कपि नहीं होई, बानर रूप धरि सुर कोई। साधु अवज्ञा कर फल भैसा, जरहि नगर अनाथ कर जैसा। निसि एक माही एक विभीषण कर गृह नाही। ता कर दूत अनल जैं सिरजा, जरा न सो तहि कारण गिरिजा। उलट पलट लंका सब जारे, कूदि परा पुनि सिंधु मझारी। मंगल भवन अमंगल हारे, द्रवहु दसरथ अजर बिहारी। पूछि बुझाई गौर श्रम धरि लघु रूप बहोरे। जनक सुता के आगे ठाढ़ भयो कर जोर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजर बिहारी। मातु मातु मोहि दीजे कछु चीन्हा, जैसे रघुनायक मोहि दीन्हा। चूड़ामणि यानी जूड़े में लगाने वाला, ये कौशल्या जी उनको मुंह दिखाई दी थी। जब दुल्हन बन के सीता जी आई थी तो मुंह दिखाई, सब कुछ तो त्याग दिया था, अंगूठी, मुदरी और ये दो चीज सीता जी के साथ गई थी। चूड़ामणि उतारि तब दयौ, हर्ष समेत पवन सुत लयौ। कहो तात अस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूरण कामा। दीन दयाल बिरिद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। और महामंत्र है ये, जब भी कुछ सताए, कष्ट हो, संकट हो, आनंद हृदय में कहिए, "दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी।" महामंत्र है तुलसीदास जी के। जिस तरह से पहले लिखा, घर से निकलते हुए प्रविश नगर कीजे सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा। फिर कहती है सीता मैया हनुमान जी को, अब देखिए, जामवंत जी को तो इन्होंने बताया कि भैया तुम बड़े बलशाली हो, you have a lot of power, आपके पास बड़ा बड़ा कुछ है, सब कुछ है, कहाँ खोए हो महाराज? तो हनुमान जी जाग जाते हैं। तो सीता मैया कहती, जरा हमारे प्रभु को बताना वो कहानी, जब आप तिनके का सहारा लेकर जयंत के पीछे कर दिया, एक आंख ले ली जयंत, पूरे सृष्टि में कहीं जगह नहीं मिली। कहीं जगह नहीं मिली। अंत में राम जी के पास आना पड़ा, लेकिन वो काम हो गया। तभी देखो, एक कागा की एक जो है आंख जय जय होती है। तो वही तात सकल सुत कथा सुनायहु, बान प्रताप प्रभुहि समझायहु। मास दिवस मो नाथ न आवा, कहो पुनि मोहि जियत नहीं पावा। कहु कपि केहि विधि राखो प्राण, तुमहु तात कहत अब जाना। तोहि देखि सीतल भई छाती, छाती, भुज मो कवन सोई दिन सो राती। मंगल भवन अमंगल हारी, दशरथ अजिर बिहारी। जनक सुतहि समुझाई करी, बहुविध धीरज दीन्ह चरण कमल सिर नाई कपि। पवन राम पद कीन्हा। देखिए, मेरा नाम बड़ा रामचरित मानस में बड़ा आता है, धीरज, धीरज, धीरज। अब यहाँ भी सुना। एक ही नारा, एक ही नारा। हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 हाथ उठा के कहोगे तब तो पता चलेगा। कैसे? हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 कपि के ममता पूछ परी, सबहि कहो समुझाय। तेल बोर पट बाँधि पुनि, पावक देहु लगाय। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। तब पूछहीन, मतलब कटी हुई पूछ, जाएगा जरा बताएगा हमारे बारे में कि हम कौन हैं। Who am I? मी कोण आहे? ज्यांच्या नावाचा हा वर्णन करतोय हे बंदर। अभी मैं मराठी में बता रहा हूँ। किस किस को मराठी आती है? ओके, देखिए, आपके लिए मैं ध्यान दे रहा हूँ। ओ, तो क्या बोलते हैं हनुमान जी महाराज मराठी में? कळतो सगळं। कळतंय आपल्याला? कळलं रे बाबा। मी महाराष्ट्राचा महाराज माझा। जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। मग रावण आणि त्यांचे जितक्या लोक मेंबरशिप कमिटीमध्ये असतात, ते लोक सांगताय, आता आम्ही दाखवतो यांना। ज्याच्या नावावरती हा वेगळा काहीतरी त्याचा कायाकल्प झालेला होता। नाही, थोडा बोलू। आता मी बघतो, याला पण बघतो आणि याच्या प्रभूला पण बघतो। इनको भी देखूंगा, उनको भी देखूंगा, झुकेगा नहीं। देखिए राम जी, राम जी क्या कहते थे कि मैं तो भैया बचाना चाहते थे कि झगड़ा ना हो, लेकिन रावण ने कहा, एक्चुअली ये डायलॉग झुकेगा नहीं ना, ये रावण से ही आया है। हाँ, इसीलिए अपना सनातन धर्म अपना वो लास्ट तक बोला, मैं झुकेगा नहीं। अपना वो नरांतक, उसका एक जो बेटा जो फेंक दिया था जिसको, उसको भी बुलाता है लास्ट में, जिसको तिरस्कार कर दिया था कि अंत में आएगा जब मेरी मृत्यु होगी, तो उसको भी बुलाता है इसलिए। देखिए, संसार में यही सब है, यहीं से सब कुछ आते हैं, बाकी कहीं कहाँ है भगवान है। रावण ने कहा कि झुकेगा नहीं, हनुमान जी ने कहा कोई बात नहीं, लगने तो दो मेरी पूंछ में आग, तब मैं कैसे झुकाता हूँ देखो। तो बोलिए पवन हनुमान जी महाराज की। पूछहीन बानर तह जाई, तब सठ निज नातहि तहि आई। जिनके कीन सो बहुत बड़ाई, देखहु मैं तिनके प्रभुताई। बचन सुनत कपि मन मुसकाना, भई सहाय सारद मैं जाना। जातुधान सुनि रावन बचना, लागे रचे मूल सोई रचना। रहा न नगर, क्या? नगर, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, रहा, रहा। अजय, भगवान हमारे जितने भी संगीत के लोग हैं, सबके ऊपर कृपा अनंत बनाए रखें। अच्छा लग रहा है कि नहीं? ताली बजा के जरा आशीर्वाद दीजिए। तो लंका में इतना घी तेल लग जाता है कि बचता नहीं है। तो गोस्वामी तुलसीदास जी लिखते हैं, रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पूछ कीन कपि केला। कौतुक कह आए पुरवासी, मारहिं चरण भाजहिं डोल देहि सब तारी। नगर फेरि पुनि पूछ प्रजारी, पावक जरत देखि हनुमंता, भयहु परम लघु रूप तुरंता। यहाँ पर देखिए, एक शब्द आया है, देखिए, मारहिं चरण। इतने बड़े हनुमान जी बलशाली हैं, लेकिन फिर भी उनको पैर से लोग मार रहे हैं। देख रहे हैं? ध्यान कीजिए, क्या भाव रहा होगा, क्या दृश्य रहा होगा। हनुमान जी महाराज कुछ भी नहीं बोल रहे, चाहे तो एक बार पुछिया से लपेट के सबको सिया राम कर दें। और देखिए, तब यही हनुमान जी महाराज क्या कहते हैं, अभी लगने दो, उसके बाद कहेंगे क्या, फायर नहीं वाइल्ड फायर हूँ। पूरा लंका एकदम काला कर दिया उन्होंने। तो कैसे? निबुकि चढ़ि कपि कनक अटारी, भई सब भीत निसाचर नारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। हरि प्रेरन तहि अवसर, चले मधुर तून चार। अट्टहास करि गर्जा, कपि पड़ि लागी अपार। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। देव विशाल परम हरवाए, जरहि नगर भा लोक बिहाला, झपट लपट बहु कोटि कराला। तात मात सुनिय पुकारा, एहि अवसर को हमहि उबारा। हम जो कहा यह कपि नहीं होई, बानर रूप धरि सुर कोई। साधु अवज्ञा कर फल भैसा, जरहि नगर अनाथ कर जैसा। मिसि एक माही एक विभीषण कर गृह नाही, ताकर दूत अनल जहि सिरजा, जरा न सो तहि कारण गिरिजा। उलट पलट लंका सब जारे, कूदि परा पुनि सिंधु मझारी। मंगल भवन अमंगल हारे, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। पूछि बुझाई गौर श्रम धरि लघु रूप बहोरे। जनक सुता के आगे प्राण भयो कर जोर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। मातु मातु मोहि दीजे कछु चीन्हा, जैसे रघुनायक मोहि दीन्हा। चूड़ामणि यानी जूड़े में लगाने वाला, ये कौशल्या जी उनको मुंह दिखाई दी थी। जब दुल्हन बन के सीता जी आई थी तो मुंह दिखाई, सब कुछ तो त्याग दिया था, अंगूठी, मुदरी और ये दो चीज सीता जी के साथ गई थी। चूड़ामणि उतारि तब दयौ, हर्ष समेत पवन सुत लयौ। कहो तात अस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूरण कामा। दीन दयाल बीरी दुसंहारे, हरहु नाथ मम संकट भारे। और महामंत्र है ये, जब भी कुछ सताए, कष्ट हो, संकट हो, आनंद हृदय में कहिए, "दीन दयाल बीरी संहारी, हरहु नाथ मम संकट भारी।" महामंत्र है तुलसीदास जी के। जिस तरह से पहले लिखा, घर से निकलते हुए प्रवेश नगर कीजे सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा। फिर कहती है सीता मैया हनुमान जी को, अब देखिए, जामवंत जी को तो इन्होंने बताया कि भैया तुम बड़े बलशाली हो, you have a lot of power, आपके पास बड़ा बड़ा कुछ है, सब कुछ है, कहाँ खोए हो महाराज? तो हनुमान जी जाग जाते हैं। तो सीता मैया कहती, जरा हमारे प्रभु को बताना वो कहानी, जब आप तिनके का सहारा लेकर जयंत के पीछे कर दिया, एक आंख ले ली जयंत, पूरे सृष्टि में कहीं जगह नहीं मिली। कहीं जगह नहीं मिली। अंत में राम जी के पास आना पड़ा, लेकिन वो काम हो गया। तभी देखो, एक कागा की एक जो है आंख जय जय होती है। तो वही तात शक्र सुत कथा सुनायहु, बान प्रताप प्रभु ही समझायहु। मास दिवस मो नाथ न आवा, तो पुनि मोहि जियत नहीं पावा। कहु कपि केहि विधि राखो प्राण, तुमहु तात कहत अब जाना। जोहि देखि सीता शीतल भई छाती, पूजबो कब तोहि दिन सो राती। मंगल भवन अमंगल हारी, दशरथ अजिर बिहारी। जनक सुतहि समुझाइ करी, बहुविध धीरज दीन्ह, चरण कमल सिर नाहि कपि। पवन राम पद कीन्हा। देखिए, मेरा नाम बड़ा रामचरित मानस में बड़ा आता है, धीरज, धीरज, धीरज। अब यहाँ भी सुना। एक ही नारा, एक ही नारा। हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 हाथ उठा के कहोगे तब तो पता चलेगा। कैसे? हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 कपि के ममता पूछ परी, सबहि कहो समुझाय। तेल बोर पट पाँच पुनि, पावक देहु लगाय। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। तब पूछहीन, मतलब कटी हुई पूछ, जाएगा जरा बताएगा हमारे बारे में कि हम कौन हैं। Who am I? मी कोण आहे? ज्यांच्या नावाचा हा वर्णन करतोय हे बंदर। अभी मैं मराठी में बता रहा हूँ। किस किस को मराठी आती है? ओके, देखिए, आपके लिए ध्यान दे रहा हूँ। तो क्या बोलते हैं हनुमान जी महाराज मराठी में? कळतो सगळं। कळतंय आपल्याला? कळलं रे बाबा। मी महाराष्ट्राचा महाराज माझा। जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। मग रावण आणि त्यांचे जितक्या लोक मेंबरशिप कमिटीमध्ये असतात, ते लोक सांगतायत, आता आम्ही दाखवतो यांना। ज्याच्या नावावरती हा वेगळा काहीतरी त्याचा कायाकल्प झालेला होता। नाही, थोडासा बोलू। आता मी बघतो, याला पण बघतो आणि याच्या प्रभूला पण बघतो। इनको भी देखूंगा, उनको भी देखूंगा, झुकेगा नहीं। देखिए राम जी, राम जी क्या कहते थे कि मैं तो भैया बचाना चाहते थे कि झगड़ा ना हो, लेकिन रावण ने कहा, एक्चुअली ये डायलॉग झुकेगा नहीं ना, ये रावण से ही आया है। हाँ, इसीलिए अपना सनातन धर्म अपना वो लास्ट तक बोला, मैं झुकेगा नहीं। अपना वो नरांतक, उसका एक जो बेटा जो फेंक दिया था जिसको, उसको भी बुलाता है लास्ट में, जिसको तिरस्कार कर दिया था कि अंत में आएगा जब मेरी मृत्यु होगी, तो उसको भी बुलाता है इसलिए। देखिए, संसार में यही सब है, यहीं से सब कुछ आते हैं, बाकी कहीं कहाँ है भगवान है। रावण ने कहा कि झुकेगा नहीं, हनुमान जी ने कहा कोई बात नहीं, लगने तो दो मेरी पूंछ में आग, तब मैं कैसे झुकाता हूँ देखो। तो बोलिए पवन हनुमान जी महाराज की। पूछहीन बानर तह जाई, सब सज निज नातहि लहि आई। जिनके कीन सो बहुत बड़ाई, देखो मैं तिनके प्रभु ताई। बचन सुनत कपि मन मुस्काना, भई सहाय सारद मैं जाना। जाकु जान सुनि रावण बचना, लागे रचे मूल सोई रचना। रहा न नगर, क्या? नगर, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, रहा, रहा। अजय, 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 अजय। भगवान हमारे जितने भी संगीत के लोग हैं, सबके ऊपर कृपा अनंत बनाए रखें। अच्छा लग रहा है कि नहीं? ताली बजा के जरा आशीर्वाद दीजिए। तो लंका में इतना घी तेल लग जाता है कि बचता नहीं है। तो गोस्वामी तुलसीदास जी लिखते हैं, रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पूछ कीन कपि केला। कौतुक कर आए पुरवासी, मारहिं चरण भाजहिं ढोल देहि सब तारी, नगर फेरि पुनि पूछ प्रजारी। पावक जरत देखि हनुमंता, भयहु भरम लघु रूप तुरंता। यहाँ पर देखिए, एक शब्द आया है, देखिए, मारे चरण। इतने बड़े हनुमान जी बलशाली हैं, लेकिन फिर भी उनको पैर से लोग मार रहे हैं। देख रहे हैं? ध्यान कीजिए, क्या भाव रहा होगा, क्या दृश्य रहा होगा। हनुमान जी महाराज कुछ भी नहीं बोल रहे, चाहे तो एक बार पुछिया से लपेट के सबको सिया राम कर दें। और देखिए, तब यही हनुमान जी महाराज क्या कहते हैं, अभी लगने दो, उसके बाद कहेंगे क्या, फायर नहीं वाइल्ड फायर हूँ। पूरा लंका एकदम काला कर दिया उन्होंने। तो कैसे? निभुकि चढ़िउ कपि कनक अटारी, भई सब भीत निसाचर नारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। हरि प्रेरत तहि अवसर, चले मधुर फूल चार। अट्टहास कर गर्जा कपि बड़ लागे अकार। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। देव विशाल परम हरवाए, मंदिर ते मंदिर चढ़ि आए। जरहि नगर भा लोक बिहाला, झपट लपट बहु कोटि कराला। तात मात हा सुनिय पुकारा, यहि अवसर को हमहि उबारा। अब जो कहा यह कपि नहिं होई, बानर रूप धरे सुर कोई। साधु अवज्ञा कर फल भय सा, जरहि नगर अनाथ कर जैसा। विष एक माही एक विभीषण कर गृह नाही। ताकर दूत अनल देहि सिरजा, जरा न सो तहि कारण गिरजा। उलट पलट लंका सब जारे, कूदि परा पुनि सिंधु मझारी। मंगल भवन अमंगल हारे, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। पूछ बुझाई काल सम धरि लघु रूप बहारे। जनक सुता के आगे ठाढ़ भयो कर जोर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। मातु मातु मोहि दीजे कछु चीन्हा, जैसे रघुनायक मोहि दीन्हा। चूड़ामणि यानी जूड़े में लगाने वाला, ये कौशल्या जी उनको मुंह दिखाई दी थी। जब दुल्हन बन के सीता जी आई थी तो मुंह दिखाई, सब कुछ तो त्याग दिया था, अंगूठी, मुदरी और ये दो चीज सीता जी के साथ गई थी। चूड़ामणि उतारि तब दयौ, हर्ष समेत पवन सुत लयौ। कहो तात अस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूरण कामा। दीन दयाल बिरिद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। और महामंत्र है ये, जब भी कुछ सताए, कष्ट हो, संकट हो, आनंद हृदय में कहिए, "दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी।" महामंत्र है तुलसीदास जी ने। जिस तरह से पहले लिखा, घर से निकलते हुए प्रविश नगर कीजे सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा। फिर कहती है सीता मैया हनुमान जी को, अब देखिए, जामवंत जी को तो इन्होंने बताया कि भैया तुम बड़े बलशाली हो, you have a lot of power, आपके पास बड़ा बड़ा कुछ है, सब कुछ है, कहाँ खोए हो महाराज? अब हनुमान जी जाग जाते हैं तो सीता मैया कहती, जरा हमारे प्रभु को बताना वो कहानी, जब आप तिनके का सहारा लेकर जयंत के पीछे कर दिया, एक आंख ले ली जयंत, पूरे सृष्टि में कहीं जगह नहीं मिली। कहीं जगह नहीं मिली। अंत में राम जी के पास आना पड़ा, लेकिन वो काम हो गया। तभी देखो, एक कागा की एक जो है आंख जय जय होती है। तो वही तात शक्र सुत कथा सुनायहु, बान प्रताप प्रभु ही समझायहु। मास दिवस मो नाथ न आवा, तो पुनि मोहि जियत नहीं पावा। कहु कपि केहि विधि राखो प्राण, तुमहु तात कहत अब जाना। राती, मुनि मो कहूँ तो दिन सो राती। मंगल भवन अमंगल हारी, दशरथ अजर बिहारी। जनक सुत ही समुझाई करी, बहुविध धीरज दीन। चरण कमल सिर नाई कपि। पवन राम पद कीन्हा। देखिए, मेरा नाम बड़ा रामचरित मानस में बड़ा आता है, धीरज, धीरज, धीरज। अब यहाँ भी सुना। एक ही नारा, एक ही नारा। हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 हाथ उठा के कहोगे तब तो पता चलेगा। कैसे? हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 कपि के ममता पूछ परी, सबहि कहो समुझाय। तेल बोर पट पाँति पुनि, पावक मेघ लगाय। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। तब पूछहीन, मतलब कटी हुई पूछ, जाएगा जरा बताएगा हमारे बारे में कि हम कौन हैं। Who am I? मी कोण आहे? ज्यांच्या नावाचा हा वर्णन करतोय हे बंदर। अभी मैं मराठी में बता रहा हूँ। किस किस को मराठी आती है? ओके, देखिए, आपके लिए मैं ध्यान दे रहा हूँ। ओ, तो क्या बोलते हैं हनुमान जी महाराज मराठी में? कळतो सगळं। कळतंय आपल्याला? कळलं रे बाबा। मी महाराष्ट्राचा महाराज माझा। जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। मग रावण आणि त्यांचे जितक्या लोक मेंबरशिप कमिटीमध्ये असतात, ते लोक सांगतायत, आता आम्ही दाखवतो यांना। ज्याच्या नावावरती हा वेगळा काहीतरी त्याचा कायाकल्प झालेला होता। नाही, थोडा सा बोलू। आता मी बघतो, याला पण बघतो आणि याच्या प्रभूला पण बघतो। इनको भी देखूंगा, उनको भी देखूंगा, झुकेगा नहीं। देखिए राम जी, राम जी क्या कहते थे कि मैं तो भैया बचाना चाहते थे कि झगड़ा ना हो, लेकिन रावण ने कहा, एक्चुअली ये डायलॉग झुकेगा नहीं ना, ये रावण से ही आया है। हाँ, इसीलिए अपना सनातन धर्म अपना वो लास्ट तक बोला, मैं झुकेगा नहीं। अपना वो नरांतक, उसका एक जो बेटा जो फेंक दिया था जिसको, उसको भी बुलाता है लास्ट में, जिसको तिरस्कार कर दिया था कि अंत में आएगा जब मेरी मृत्यु होगी, तो उसको भी बुलाता है इसलिए। देखिए, संसार में यही सब है, यहीं से सब कुछ आते हैं, बाकी कहीं कहाँ नहीं, भगवान है। रावण ने कहा कि झुकेगा नहीं, हनुमान जी ने कहा कोई बात नहीं, लगने तो दो मेरी पूंछ में आग, तब मैं कैसे झुकाता हूँ देखो। तो बोलिए पवन हनुमान जी महाराज की। पूछहीन बानर तह जाई, सब सज निज नातहि तहि आई। जिनके कीन सो बहुत बड़ाई, देखो मैं तिनके प्रभुताई। बचन सुनत कपि मन मुस्काना, भई सहाय सारद मैं जाना। जातु धान सुनि रावण बचना, लागे रचे मोर सोई रचना। रहा न नगर, क्या? नगर, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, रहा, रहा। अजय, भगवान हमारे जितने भी संगीत के लोग हैं, सबके ऊपर कृपा आनंद बनाए रखें। अच्छा लग रहा है कि नहीं? ताली बजा के जरा आशीर्वाद दीजिए। तो लंका में इतना घी तेल लग जाता है कि बचता नहीं है। तो गोस्वामी तुलसीदास जी लिखते हैं, रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पूछ कीन कपि केला। कौतुक कह आए पुरवासी, मारहिं चरण भाजहिं ढोल देहि सब तारी। नगर फेरि पुनि पूछ प्रजारी, पावक जरत देखि हनुमंता, भयहु परम लघु रूप तुरंता। यहाँ पर देखिए, एक शब्द आया है, देखिए, मारे चरण। इतने बड़े हनुमान जी बलशाली हैं, लेकिन फिर भी उनको पैर से लोग मार रहे हैं। देख रहे हैं? ध्यान कीजिए, क्या भाव रहा होगा, क्या दृश्य रहा होगा। हनुमान जी महाराज कुछ भी नहीं बोल रहे, चाहे तो एक बार पुछिया से लपेट के सबको सिया राम कर दें। और देखिए, तब यही हनुमान जी महाराज क्या कहते हैं, अभी लगने दो, उसके बाद कहेंगे क्या, फायर नहीं वाइल्ड फायर हूँ। पूरा लंका एकदम काला कर दिया उन्होंने। तो कैसे? निबुक चढ़ि कपि कनक अटारी, भई सब भीत निसाचर नारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजर बिहारी। हरि प्रेरन तहि अवसर, चले मधुसून चाप। अट्टहास करि गर्जा कपि बड़ लागे अपार। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजर बिहारी। देव विशाल परम हरवाए, मंदिर ते मंदिर चढ़ि आए। जरहि नगर भा लोक बिहाला, झपट लपट बहु कोटि कराला। तात मात हाँ सुनिय पुकारा, एहि अवसर को हमहि उबारा। हम जो कहा यह कपि नहीं होई, बानर रूप धरे सुर कोई। साधु अवज्ञा कर फल भय सा, जरहि नगर अनाथ कर जैसा। विष एक माही एक विभीषण कर गृह नाही। ताकर दूत अनल जहि सिरजा, जरा न सो तहि कारण गिरजा। उलट पलट लंका सब जारे, कूदि परा पुनि सिंधु मझारी। मंगल भवन अमंगल हारे, द्रवहु दसरथ अजर बिहारी। पूछ बुझाई गौर श्रम धरि लघु रूप बहोरे। जनक सुता के आगे ठाढ़ भयो कर जोर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। मातु मातु मोहि दीजे कछु चीन्हा, जैसे रघुनायक मोहि दीन्हा। चूड़ामणि यानी जूड़े में लगाने वाला, ये कौशल्या जी उनको मुंह दिखाई दी थी। जब दुल्हन बन के सीता जी आई थी तो मुंह दिखाई, सब कुछ तो त्याग दिया था, अंगूठी, मुदरी और ये दो चीज सीता जी के साथ गई थी। चूड़ामणि उतारि तब दयौ, हर्ष समेत पवन सुत लयौ। कहो तात अस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूरण कामा। दीन दयाल बीर दुसंहारी, हरहु नाथ मम संकट हारी। और महामंत्र है ये, जब भी कुछ सताए, कष्ट हो, संकट हो, आनंद हृदय में कहिए, "दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट हारी।" महामंत्र है तुलसीदास जी के। जिस तरह से पहले लिखा, घर से निकलते हुए प्रविश नगर कीजे सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा। फिर कहती है सीता मैया हनुमान जी को, अब देखिए, जामवंत जी को तो इन्होंने बताया कि भैया तुम बड़े बलशाली हो, you have a lot of power, आपके पास बड़ा बड़ा कुछ है, सब कुछ है, कहाँ खोए हो महाराज? तो हनुमान जी जाग जाते हैं। तो सीता मैया कहती है, जरा हमारे प्रभु को बताना वो कहानी, जब आप तिनके का सहारा लेकर जयंत के पीछे कर दिया, एक आंख ले ली जयंत, पूरे सृष्टि में कहीं जगह नहीं मिली। कहीं जगह नहीं मिली। अंत में राम जी के पास आना पड़ा, लेकिन वो काम हो गया। तभी देखो, एक कागा की एक जो है आंख जय जय होती है। तो वही तात शक्र सुत कथा सुनायहु, बान प्रताप प्रभु ही समझायहु। मास दिवस मो नाथ न आवा, कहो पुनि मोहि जियत नहीं पावा। कहु कपि केहि विधि राखो प्राण, तुमहु तात कहत अब जाना। तोहि देखि सीत शीतल भई छाती, पूजबो कहूँ तो दिन सुराती। मंगल भवन अमंगल हारी, दशरथ अजिर बिहारी। जनक सुतहि समुझाई करी, बहुविध धीरज दीन्ह चरण कमल सिर नाई कपि। पवन राम पद कीन्हा। देखिए, मेरा नाम बड़ा रामचरित मानस में बड़ा आता है, धीरज, धीरज, धीरज। अब यहाँ भी सुना। एक ही नारा, एक ही नारा। हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 हाथ उठा के कहोगे तब तो पता चलेगा। कैसे? हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 कपि के ममता पूछ परी, सबहि कहो समुझाय। तेल बोर पट बाँधि पुनि, पावक देहु लगाय। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। तब पूछहीन, मतलब कटी हुई पूछ, जाएगा जरा बताएगा हमारे बारे में कि हम कौन हैं। Who am I? मी कोण आहे? ज्यांच्या नावाचा हा वर्णन करतोय हे बंदर। अभी मैं मराठी में बता रहा हूँ। किस किस को मराठी आती? ओके, देखिए, आपके लिए मैं ध्यान दे रहा हूँ। तो क्या बोलते हैं हनुमान जी महाराज मराठी में? कळतो सगळं। कळतंय आपल्याला? कळलं रे बाबा। मी महाराष्ट्राचा महाराज माझा। जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। मग रावण आणि त्यांचे जितक्या लोक मेंबरशिप कमिटीमध्ये असतात, ते लोक सांगतायत, आता आम्ही दाखवतो यांना। ज्याच्या नावावरती हा वेगळा काहीतरी त्याचा कायाकल्प झालेला होता। नाही, थोडासा बोलू। आता मी बघतो, याला पण बघतो आणि याच्या प्रभूला पण बघतो। इनको भी देखूंगा, उनको भी देखूंगा, झुकेगा नहीं। देखिए राम जी, राम जी क्या कहते थे कि मैं तो भैया बचाना चाहते थे कि झगड़ा ना हो, लेकिन रावण ने कहा, एक्चुअली ये डायलॉग झुकेगा नहीं ना, ये रावण से ही आया है। हाँ, इसीलिए अपना सनातन धर्म अपना वो लास्ट तक बोला, मैं झुकेगा नहीं। अपना वो नरांतक, उसका एक जो बेटा जो फेंक दिया था जिसको, उसको भी बुलाता है लास्ट में, जिसको तिरस्कार कर दिया था कि अंत में आएगा जब मेरी मृत्यु होगी, तो उसको भी बुलाता है इसलिए। देखिए, संसार में यही सब है, यहीं से सब कुछ आते हैं, बाकी कहीं कहाँ है, भगवान है। रावण ने कहा कि झुकेगा नहीं, हनुमान जी ने कहा कोई बात नहीं, लगने तो दो मेरी पूंछ में आग, तब मैं कैसे झुकाता हूँ देखो। बोलिए पवन हनुमान जी महाराज की। पूछहीन बानर तह जाई, तब सध निज नातहि लइ आई। जिनके कीन सो बहुत बड़ाई, देखो मैं तिनके प्रभुताई। बचन सुनत कपि मन मुस्काना, भई सहाय सारद मैं जाना। जाकु ध्यान सुनि रावण बचना, लागे रचे मूढ़ सोई रचना। रहा न नगर, क्या? नगर, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, रहा, रहा। अजय, भगवान हमारे जितने भी संगीत के लोग हैं, सबके ऊपर कृपा अनंत बनाए रखें। अच्छा लग रहा है कि नहीं? ताली बजा के जरा आशीर्वाद दीजिए। तो लंका में इतना घी तेल लग जाता है कि बचता नहीं है। तो गोस्वामी तुलसीदास जी लिखते हैं, रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पूछ कीन कपि केला। कौतुक कह आए पुरवासी, मारहिं चरण भाजहिं ढोल देहि सब तारी, नगर फेरि पुनि पूछ प्रजारी। पावक जरत देखि हनुमंता, भयहु परम लघु रूप तुरंता। यहाँ पर देखिए, एक शब्द आया है, देखिए, मारे चरण। इतने बड़े हनुमान जी बलशाली हैं, लेकिन फिर भी उनको पैर से लोग मार रहे हैं। देख रहे हैं? ध्यान कीजिए, क्या भाव रहा होगा, क्या दृश्य रहा होगा। हनुमान जी महाराज कुछ भी नहीं बोल रहे, चाहे तो एक बार पुछिया से लपेट के सबको सिया राम कर दें। और देखिए, तब यही हनुमान जी महाराज क्या कहते हैं, अभी लगने दो, उसके बाद कहेंगे क्या, फायर नहीं वाइल्ड फायर हूँ। पूरा लंका एकदम काला कर दिया उन्होंने। तो कैसे? निभुकि चढ़िउ कपि कनक अटारी, भई सब भीत निसाचर नारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। हरि प्रेरित तहि अवसर, चले मधुर तून चार। अट्टहास करि गर्जा, कपि पड़ि लागे अकाल। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। देहु प्रसाद परम हरषाए, मंदिर ते मंदिर चढ़ि आए। जरहि नगर भा लोक बिहाला, झपट लपट बहु कोटि कराला। तात मात हाँ सुनिय पुकारा, अवसर को हमहि उबारा। हम जो कहा यह कपि नहीं होई, बानर रूप धरि सुर कोई। साधु अवज्ञा कर फल भैसा, जरहि नगर अनाथ कर जैसा। विष एक माही एक विभीषण कर गृह नाही। ताकर दूत अनल देहि सिरजा, जरा न सो तहि कारण गिरजा। उलट पलट लंका सब जारे, कूदि परा पुनि सिंधु मझारी। मंगल भवन अमंगल हारे, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। पूछ पुछाई गौर श्रम धरि लघु रूप बहोरे। जनक सुता के आगे ठाढ़ भयो कर जोर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। मातु मातु मोहि दीजे कछु चीन्हा, जैसे रघुनायक मोहि दीन्हा। चूड़ामणि यानी जूड़े में लगाने वाला, ये कौशल्या जी उनको मुंह दिखाई दी थी। जब दुल्हन बन के सीता जी आई थी तो मुंह दिखाई, सब कुछ तो त्याग दिया था, अंगूठी, मुदरी और ये दो चीज सीता जी के साथ गई थी। चूड़ामणि उतारि तब दयौ, हर्ष समेत पवन सुत लयौ। कहो तात अस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूरण कामा। दीन दयाल बीर दुसंहारे, हरहु नाथ मम संकट हारे। और महामंत्र है ये, जब भी कुछ सताए, कष्ट हो, संकट हो, आनंद हृदय में कहिए, "दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट हारी।" महामंत्र है तुलसीदास जी के। जिस तरह से पहले लिखा, घर से निकलते हुए प्रविश नगर कीजे सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा। फिर कहती है सीता मैया हनुमान जी को, अब देखिए, जामवंत जी को तो इन्होंने बताया कि भैया तुम बड़े बलशाली हो, you have a lot of power, आपके पास बड़ा बड़ा कुछ है, सब कुछ है, कहाँ खोए हो महाराज? तो हनुमान जी जाग जाते हैं। तो सीता मैया कहती, जरा हमारे प्रभु को बताना वो कहानी, जब आप तिनके का सहारा लेकर जयंत के पीछे कर दिया, एक आंख ले ली जयंत, पूरे सृष्टि में कहीं जगह नहीं मिली। कहीं जगह नहीं मिली। अंत में राम जी के पास आना पड़ा, लेकिन वो काम हो गया। तभी देखो, एक कागा की एक जो है आंख जय जय होती है। तो वही तात शक्र सुत कथा सुनायहु, बान प्रताप प्रभु ही समझायहु। मास दिवस मो नाथ न आवा, कहो पुनि मोहि जियत नहीं पावा। कहु कपि केहि विधि राखो प्राणा, तुमहु तात कहत अब जाना। तो छाती, पुनि मो कहु सोई दिन सो राती। मंगल भवन अमंगल हारी, दशरथ अजिर बिहारी। जनक सुतहि समुझाई करी, बहुविध धीरज दीन्ह, चरण कमल सिर नाई कपि। पवन राम पद कीन्हा। देखिए, मेरा नाम बड़ा